रामू, ए भैया, अरे खतम, केहू ना, अब तो जुगाड़ होइ गया, पीने का बंदोबस्त तो हो गया। आया क्यों? अरे आज तो पीने का बंदोबस्त हो गया। जल्दी जाए, नहीं आज यहीं भूलो जाब आज हम। मलवा का अपने फोन लगाए दी, रिचार्ज का जुगाड़ हो जाए। हेलो, जान रिचार्ज कराए देब, जान ले आज तोहार। पैसा के बारे टेंशन ना लूहू। अरे सारी करियो कहाँ मिल गया? कहाँ जाता? आटा पिसावा जाता है भाई। आटा पिसावा जाता? हाँ। पागल हा का बे? अरे यार, पागल कथा के यार। आटा पिसाई जाता है? अरे। गेहूं पिसाई जाती है आटा बे। अरे यार, चाहे जौन पिसाई जाए तो हम कहा हटा जाए, हटा। हटा। का नहीं कहा सारे का, हाँ, सारे करिए। महुआ बिनै के रहन, महुआ घा ना आए बिनी बाबू। एनहु ना यहाँ कतौ गाँव लागत है। महुआ बिनै पड़ा है, सब बेहड़ा तहाँ का जनी कहाँ। हाँ अमित भाई, आवा। का करी यार, उ सरवा का जनी कहाँ चला गवा, कुछ समझ में ना आवत है। अरे भाई करवा हम आए यार, बबुओ ना आए, यहाँ महुआ बिनै के पड़ा रहन, बिनिस ना, भाग गवा का जनी कहाँ। हाँ नितिनवा। भेजे तो आओ का यार, का? चुप रहा, हम कहाँ भेजे, हम तो अपने खेते में से आवत है यार। अरे भाई, तमाकू ज्यादा ही इतने कोई लगे आवत रहे तो रस्ता में हमका मिला रहा ना। तमकुइये ले तू खा, कहाँ मिला रहा? वहीं रस्ता में मिला रहा चकरोटवा पे यार। हाँ। पूछे कहीं जाता है, गेहूं पिसावे। का कहीं गेहूं पिसावे जाता है? हाँ। यार, हम तो ना भेजे गेहूं वहूं यार, पिसावे यार। हाँ यार, अब वही समझी हम कहे, ठीक है, वही कहाँ गेहूं पिसावे जाता है? आवे दे, पूछी अंची ससुर से। हाँ, पूछ के ले गया। रख दे, वहीं रख दे, कौन। आवे दे, इनका बताई यार। बनाइ लेत हई और का। अरे यार, कालिउ न बिनिस सरवा, आजो न बिनिस, घूमत है, बेहड़त है, का जनी कहाँ। का हो नितिन? आप लौटे? अरे यार, कहीं भी गए हूँ। ठीक है। बड़ा हीला था यार, पिए हुए है का? तुमको पीना हो तो बताओ। अब एक महीना एक डेढ़ से क्या मतलब? अरे यार, खड़ा है। चला यार। अड्डे पे चले? हाँ, अड्डे पे चलो, बैठो जरा। दो। कितना ढिलाया है? अबे यार, दो पी के तेरा भाई लोड एकदम। तो अरे यार, हमको कम ना पड़े। अरे यार, कम क्या पड़ेगा? गिलासो उलासो देबे कैसे? अरे यार, गिलास विलास सब रेडी है यार, टेंशन क्यों लेते हो? पनिया हो? बे यार, मर्द लोग यार दारू पानी नहीं मिलाते यार, वैसे पीते हैं। तो तू न लेबे? यार, तेरा भाई एकदम पी के यार, भाई यार मारने लगेगा अगर जान जाएगा। इतना काफ़ी है यार, मैं दो पी के आया हूँ, ये रखा था, अब तुम मिल गए तो, नहीं तो मैं शाम को पीता इसे। चखनवा दे यार। अरे चखना, अरे यार एकदम। लाया है? फुलौरी यार। फुलौरी? फुलौरी यार। टमाटर। बर्गर है यार। क्या यार, इसको खाओ, ये भी। हाँ यार। और कुछ लेना है? और कुछ क्या चाहिए यार तुमको? जो चाहिए वो बोलो यार, पैसे की कमी नहीं है। ना थिका दिया है यार ये। पहली बार पी रहे हो क्या भाई? अच्छा तुम यार खत्म वतम करके चलो, आना, ठीक है? मैं चलता हूँ यार। अरे बैठा यार, तू रहबे तबे तो मजा आए। अरे यार तुम पी लो यार भाई, नहीं। अकेला यार ना अच्छा लागे यार। अरे कब का निकला हूँ यार भाई, पेलने लगेगा यार, अभी क्या मतलब है? हाँ? चलो ठीक है तो। मैं चलता हूँ, हाँ? ठीक है, ठीक है। दुआओं में याद रखना। हाँ, हाँ। आराम से जाया। हाँ। बस भगवान, ऐसे कृपा बनाए रहा, एक दिन सुबेरे, एक दिन शाम की भेज देवा करा, हमरो काम हो जावा करे। चलिए भाई घरे। हेलो, हाँ जान, बतावा। हम तो खुश होइ गए, रिचार्ज और 6 महीने करा दी रही। हाँ? क्या है? कौन है बे? अरे तू कौनो बात ना है। हाँ, हाँ, हेलो। कहा तही अब रिचार्ज करा दी, नहीं मिलबू कि ना आज? हाँ, ना मिलबे? गद्दारी करबू? तोरे बरे हम गुजरो गेहूं बेचे, साइकिल बेच दीन। हाँ? ये प्यार करबू? हट। हाँ। अच्छा, ई बताओ, खाना ना खा लू ना? हाँ? ना खाओ? तो भूखिया है? आए तो बरोबर है? हट। आराम से आगे। बियाह करबू ना तू? हाँ? हाँ? अरे, यार, के है यार, तू धक्का मारता है? अरे, कुछ नाही जाने मन। बाबू, भैया, ए बाबू, कहाँ चला गया? हैं? रिश्तेदार आया का हो? कुछ परा का हमरे यहाँ? तबीयत लाग गया। अरे, स्टार्ट ना होता है, खड़ी करे आओ। ए, हाँ। तो अमित भाई। हाँ। यार, ई सरवा आइए देखा। अरे, ई तो गिर गया यार, एका उठाओ, उठाओ। एका उठाओ गया, कहाँ? अरे, हाँ, वो बार बार पकड़, पकड़, पकड़। ए, ए, भाई साहब। ये क्या? कहाँ जा रहा है यार? कहाँ से आया तू? कहाँ जा रहा है? कहाँ जा रहा है? गेहूं पिसावा। ये आया है यार। ये आना रे। उठत आ सारे का, एक चापे है गर्मी, भूसट उसट उठाए गाड़ी में बांध लीन, देखा, देखत हा। जीरो पर के आ, यहाँ देखत हा कुलिया। ई गेहूं बेच बेच दारू पिए के गर्मी यार निकलत या, देखत हा। हैं? कहो, सुधरबे कि नाय? अरे रे, तू हाँ? बेटा हमारा। हम बिगड़े कब रहे? बिगड़न आया है ई? बिगड़न आया है? हाँ? करियो चलता करियो। करियुआ है? तोका बोले के तमीज है कि नाय? ऐसे बोली है। अरे यार भाई, जाए दे यार, गलती हुई कि हम माफी मांग ली, सार बेवड़ा सेवड़ा आज आज करे। गेहूं बेच दे, साइकिल कहाँ गए? ये भैया जवाहिर को बेच दी। भंगार में? आय? हाँ। सारे 1600 रुपये की साइकिल खरीद के ला रहे, हम कहे कि गेहूं पिसावे सोए काम दाम लागत रहत है, जवाहिर किया वो पेल के बेच आया और गेहूं लग गया पेल दे बेच के। तो घर बेच दे, घर बेच के दे दे ससुर गिफ्ट। गर्लफ्रेंड की रिचार्ज नहीं है, खाई ससुर कुछ ना आया, कमा कमा हमारा गांड फाट गया है। तू गर्लफ्रेंड के चक्कर में पड़ा। करियुआ चलता हाँ? मारा था ना, हम ठीक है, कोनो बात नहीं। करियुआ, करियुआ। बड़े छोट के तोहरे तमीज ना आया है का रे? हाँ? की बे यार? मतलब सुधरबे कि ना, ते हमका काहे हैरान करता? हमइन का तो चला जाए। भैया सुधर जा। इहे तो सार रोज कहत है, भैया सुधर जा। वो सुबेरे सार कतो गेहूं बेचे, कतो चाउर बेचे, पेल के पी के टाइट आ गया सार। भैया अपन अरे तो लाइत है तो हम। घड़िया हमार फाटत क्या है कमात कमात। हमहू जानते ही अपने बेचता। कमा जा एक दिन, भैया। तो समझ पड़े तोहका। अब ना मारा भैया, हम मौगुना बिल लेते जा भाई, आराम कर। करियो। बिन लेबे? हाँ। नशा चढ़ी बा, इतनी लड़बड़ात हम अगुए बिन लेबे। ना बिन ले भैया, निकल लिया जा। चला हो, बिना टेंशन का। बिना दे का, कहत बा बिना को बिना दे जानता, हाँ, चला। चला हो, चल। अरे, इज्जत ये तो इनसे मिलाया हमका तो। करियो लिया नहीं जा। बोले, तू रखा। करियो लिया जा। फिर